नाहीं, हम ऐसे ना चलब, हमसे करा पहले। अब यहीं करी? हाँ, हम जुगाड़ लइके आए हैं। यहीं बजड़ी में गरमत बाटे, यहीं करवइया हो? हाँ, हम तबे चलब, नहीं तो ना चलब। अच्छा, तै ना मानत है, लियाओ, कुछ ले है व्यवस्था व्यवस्था। ला। हेलो, हाँ बहिनी, अरे ओकरे मुँहे में खसी मूत देई, ओसे तो हम एकदम उबियाइ गए हैं। न सेनुरे के, न टिकुली के, केथक खियाल ना, खाली दिन भर घूमत रहत है। हम तो ओसे तंग आइ गई है। हाँ, अरे बहिनी, हम तो फंस गए। एसे हम एकदम उबियाइ गई है। हमरो माई बाप पता न का देख के शादी कइ देहन। इहे काली कुल मड़ई मड़हा बाटे। मुर्गी के दर बायस। बहुत गुस्सा लागत सखी। इही में अपना जाए के होत हम्मे। हमरो भाई बापन का आँख फूट गई रही, जौन यहीं लिया के कइ देहन। इहे कुल बात बा। सखी। का रे, केसे दिन भर बतलात रहते हैं? चलो ठीक है सखी, रखा के बानर आइ गे बाटे। के कहते बानर का था? अरे देखी नंबरवा दिखाओ, देखी नंबरवा दिखाओ। के कहते बानर का है? रिचार्ज करा दे, दिन भर मोबाइल चपकी रहबो। के कहते बानर का है रे? तोर बाबू करन ये देख का बनरे शादी करा रहे हैं, तोर बनरा ये बता रहा है। ज्यादा तउआ जिन, कहाँ रहते हो इतना टाइम में? हम गए खसी बदी करावे। अबे तनी टाइम पे बतियाए लागे तो बरमनात हन। खसी बदी न करो तो इतना चलते ही। खसी ना बदी कराए तो मैं वो दिन तक धरलुआ ओरहान देत रहा कि अपने खसी समझाए ले। कैसे खसी समझाए, मुँह आई का ओकरे? अपन दोष न देई हूँ। का वो अपन दोष ना देत? बताओ तो दिन भर मोबाइल में चिपके रहत है। तू बतियात है तो हम ना कही। हम तोरी ना दिन भर ना चपका रही। काम धंधा ना करे के खाली दिन भर देखी तू लग चपकी रहत है मोबाइल लिए। का करबा तू चपकी रहत है? का करब ना, नंबरवा देखाओ तनी, रिचार्ज ना कराई आज बात तब। नंबरवा का कर दे, हम ना दिखाएब नंबर नंबर। ते ला तब के दूसरे बतियात है। देखा, बिना देखे ताके बोला जिन करा, हम वैसन ना है। हम तो तोसे शादी के फंस गई बाटी। हाँ, शादी के फंस गई बाटी। तोहार माई बाबू लिया के हमारे गटई में बांध दे हैं, पूरा जिंदगी भर झेले के परत हमाई। चला, आज के बाद छुटकारा मिल जाए तुम्हें। का छुटकारा मिल जाए रे, आय? अब भाई मेहरा लागा। का छुटकारा मिल जाए बताओ? बताओ तो रे, ये कौन सेंटो मारे, बहुत मस्त गमकता है रे। चल हटा, अपना तो खाए लिए, अबे हम सवेरे से कुछ नहीं खाए है। कौन ओठललिया लगा रे, बहुत मस्त लागत है। जा पहले वहाँ बाजारे जा पहले। का वहाँ बाजारे जाए? दुइ प्लेट चाउमीन और चार ठे समोसा और मंचूरियन एक प्लेट। जा लइके आवा, हमरे भूख लाग बा, हम खाबई। अच्छा रुक, अब्बे हम लइके आवत है, रुक। जा जल्दी से। रुक, अब्बे लइके आवत है। गा निचकटवा, ऐसे तो बिया गे है। एक जने आवे के कहे रहन, पता न कब अइहीं, देखी लगाई फोन। हेलो, का हो करेजा? ए जाने मन, आज आवे के कहे रहा? हाँ? अरे, तू बोलत है त हमरे एकदम शरीरिया में गुदगुदी होए लागत है। जल्दी से अउबे। अच्छा, तब हम बैग वैग भर के रखे रही क्या? ठीक, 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 जल्दी से आवा, हम बैग वैग भर के रखे ही, उन्हें पठाई दे ही बहकाई की। हाँ, ठीक। फरार हो जा भाई, जा। चली बैग वैग भरी। पता न कौन चाल चलत है, अबे तक पहुँचबो ना करे। जल्दी से आवे तब चली। अरे रानी त हमार आज अगोरत हईन एकदम, एकदम गरमानई हईन। चली जल्दी से, आज त मजा आई है। रानी के जवन फूल देवे जात है कि एकदम गमकई लगी। अब हमहू गमकाए नहीं। ए सारे गउँवा में कटहा कुकुर उकुर त ना हन? अरे तू ते इंतजार करे बैठी हऊ एकदम। ला, हम आइ गे, I love you. ला। कब्बे से लखत ही कहे लेट कइ दी। अरे लेट कइ देहे, देखत हउ, गिरत भरात एकदम भागत कुकुरे फुकुरे से बचत आवत है एकदम। जवन जवन कटहा कुकुर हैं तोरे गाँव में के सारे दौड़ाइ लेत हैं। तब? और बतावा। और ठीक बा। अरे तै ते एकदम गुलाब जामुन लागत है रे। अभी कुल जिन कहा, हमरे लाज लागत बाटे। तोहका देखे के बाद ना एकदम जियरा घच घच, हाँ, नहीं, धक धक करे लागत है। तब कुल रेडी बा? बैग वैग भर के हम कब्बे से बैठी है। सही में? तब का? कहाँ गा पगला? अरे उन्हें हम भेज देब बहकाए के, नहीं ओरात तब कैसे कमो बनत हमार से। तब कौनी कहीं भागा जाए, रास्ता में मिले थे ना? दूसरे रास्ता से चलो ना, शॉर्टकट रास्ता से। ठीक बा, ई तो ठीक कहा तू। अरे हमार फुलवा पसंद आए? एकदम। कहाँ से लेके आए रहे? बड़ा मस्त महकत बा। वही हमरे गउँवा में नरदनवा में जामा रहा। बे तू। अरे महकिया लेकिन एकर एक नंबर के बा। तोहरे के नाही एकदम महकत है। ललिया तोहार रिमझिमिया हुआ लागत है। ब्रांडेड लागत एकदम। जौन तू दे रहा है वही तो है। अच्छा, हऊ जौन वो मेलवा में से खरीद के दे रहे का? हाँ, जौन देत रहा, देख ले रहे चोरी से। अच्छा, चला, चला, आओ, चली। चला, लेट जिन करा, जल्दी करा। ई बैगिया में काव भर ले, हम कैसे ढोइब रे? चला, हम बाटी ना, हम ढोइब साथे साथे। चला। कौनो देखत त ना है? चला, चला, चला। देखत त ना है? चलता। आवाज रे, भाग के लियाए है, कौनो सारे लखा नहीं बजड़ी में हमने के। कहो करेजा? हाँ? भगा के तो लियाए चलता, बिहान तोहार लड़का बच्चा हमें न मानेन, भगाए देन तब? तो का करिहे लड़का बच्चा? हम तैके भगा के लेके चलते हैं, हम राखब कि लड़का बच्चा सारे रखी? नाहीं, हम ऐसे ना चलो, हमसे करा पहले। अरे, का करी रे? अरे बियाह करा। अच्छा, बियाह? तब यहीं करी? हाँ, हम जुगाड़ लेके आए हैं। ई बजड़ी में गरमत बाटे, यहीं बियाह करवइया हो? हाँ, हम तबे चलब, नहीं तो न चलब। अच्छा, तै ना मानत है, लियाओ, कुछ ले है व्यवस्था व्यवस्था? ला। ई का हुआ? सेनुर है। ये कहाँ लगाई? माथे पे। बस। अब चलबी ना? चल, ले। चला नहीं, केहू देख ली। अरे, हल्ला मत कर। आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। अरे देखा बुढ़ऊ। का हो भौजी, नरवा में कहाँ जात हो? अरे भैया, हम जात ही अपने नैहरे, तू का करत है? हम ही मछली मारत रहे नरवा में। जा तू जा, हम जात ही नैहरे। अरे कहाँ गई बैगिया रे? अरे बुढ़ऊ। अरे, हऊ कौन रहा? वो हमरे गाँव के लड़का रहा। बतावा नहीं ससुरवा। चल, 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 भाग, भाग। कौनो देखे ना। याव का आदमी कहाँ चली थी? ये चाचा नौटंकी मेहरारू है। कहाँ गए रे? आओ ये लिया ही छान ले। कहो यार हे, अपने भौजी देखे है का? अब अपने भौजी देखे है? तोसी बात कर बेकार सारे। अब छोड़ दे नहीं। कहो यार हे, हाँ? अपने भौजी देखा है का? बताई न भैया। हाँ, बताओ। भौजी ने हाँ। बुढ़ापा के संगे एक नरो और भगी जात रहे। सही में? हाँ। सही में? हाँ। क्यों रे?